हे छोटका, चाय बना दू, पकौड़ी। तू एकदम संभार के बैठी तू। अरे मोरी माई रे, ये रानी अबहीं कुकुरिया में तक सोवत है ना। ये बाप रे बाप, तेल उहाँ फेंकान बा। अरे मोरे बपई रे बपई, अबहीं तक न चूल्हा सैतान बा, न इहाँ लकड़ी हटाव करत हइन है। हमार तो दिमगवा एकदम पागल है। हम सुख का पावत है, हम दुखे में परी है। अकेले रहत है, 4 बजे रात को उठ के दुआर मुहार कुल कई के आराम से खाना बनाई के 7 बजे ले निकल जात है खेते में। छोटकी रे, ए बड़की, छोटकी, बड़की। अरे का अम्मा? तो अम्मा, अबहीं तक चूल्हा नहीं तो खाना कब बने? अरे अम्मा, नींद खराब कर दू। हमार माई सबे वही ये नींद खराब कर दे। बतावा, दिन होते ऊपर चढ़ आए बाटे के, हमरे घड़ी ना देखे तो गाय, इतना हम ना जाए। का बाबा? चूल्हा कब सहिता है? चूल्हा सहित के का होए? खाना बने खा। पचा ना क्या पच गया इतना जल्दी रतिया वाला खाना? दो ठे पूरी दे रहू है, ये तनी चावल दे रहो, उतना खाए के मार दिन रात बीत जाए। तो हमें दो पूरी एक संझा बिन देला कि सुबेरे बिन, तू इकट्ठे खा लू, मा का गलती बा? ई टपर टपर बोलत, बड़की रे, ए बड़की। का चौकरत हो? अब हम मारे तो है। हमार नींद खराब कर दू, खराब करबू का? हाँ। चला तू सोत रह, 12 बजे तक पनिया डाल, नहा ले। अरे माई रे माँ, गोड़ पिराता है, माँ गोड़ दबा पहले। हम ना दबाओ बूढ़ा, तो का इतना जल्दी भूख लग गया? खाना दे, खाना दे, मतलब खाना खाई चक्कर में पतोह जगा देबू। पेट तो किया मतलब नहीं खाई सकतू। चुप रे, पकड़ पकड़ मोर ना आवता है। बोलबै, का करे मन नींद खराब करूँगा। हो बूढ़ा, तो हम काम है बस गाँव गाँव घूमत का, सुबेर हो गया तो चाय ना बने जैसे कतरो। देख पहले मेरे गुरु कितना माटी लग गया, खेत जोहरी अच्छा, रखा हुआ है। तो ऐसे तू मेकअप ना कर तो, ऐसे कुल डब्बा में भर के पीस के रख ले। रोज सुबह सुबह लगा ले। मेकअप बताओ तू करे बदे, हम मेकअप करब रे। अब हम मेकअप कर देखेगा ही। ना, का कर जाते ना, हमारे सबके पाउडर तो काम ना दे। ये कर तहार मम्मी जो बुढ़ाई गई हैं, गोजी लगे ठेके ठेके चल। ए, हमरे मम्मी के ऊपर जिन चढ़ू। कैसे, कैसे, ए बूढ़ा, हाथ जिन, अरे बड़की दीदी बतावा, अरे बड़की दीदी। अब आए ना, अब तो छुड़ावे आए, चिल्लो। अरे हे, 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 अरे, अरे बूढ़ा रे, अरे बूढ़ा। का कहे रे? ई का तहार सब तो सुबेरे सुबेरे होत रहा, मार फाने हो महाभारत। चरबिया गई बुढ़िया। अरे है क्या? का रे छोटकी, तै का करे है? चरबिया गई बुढ़िया। अरे बैठ से पहले बैठ। का बात है? का बात है? हमसे पूछे। ई अबहीं तक चूल्हा काहे नहीं सैतान? हे अम्मा, बड़की दीदी हमसे कह रहे सैते के ना सैते, हमार का गलती? अम्मा, रतिया कहीं लइनिया कट गई रही, इतना गर्मी पड़त देखत ही हो। और पहली बात, आज ना हम चूल्हा नाते ना सैते का, बाजू से खाना गैस से बने। जब तक गर्मी पड़े तब तक गैस पे खाना बने। ए दीदी, अगर गैस पे खाना ना बनाइए तो अपने पूरा रिश्तेदारी हाकू, हम चूल्हा जाके खाना बनवाए, हम वहाँ खुदे भरिए। का कुकुर हो, कहाँ कुकुर? बेइज्जती होए ना हाँ। इन्हीं के। ऐसे क्यों ना मुँह में? ए, अम्मा, ये बोला था। बुढ़ा ज्यादा जुबान चल। ये कौन आदत है? तू अब आपको के मुँहे से लड़त, तू डंडा देखावत, ओकरे मुँह में चोकइबी ना। बुढ़ापा है तो का करम? अब फरसा, कुदार, हंसिया, गड़ेसा कुल देखाई सकित है। अरे बापा, ये बापा, समझा तू का आजकल पतोह के? वैसे अम्मा तोहरे दुनो जनी में चाहे जवनो हम बोलब ना, काहे कि तू बोले बिन, कुल करे बिन कहबू बुढ़ापा है, बोले बिन डंडा लागी देखा बिन नाई बुढ़ापा। वह तो सब जवान हो जाती है। खाना बना के लाई। खाना? हाँ। अबे हम सोए रह गए, मंदिरे नहा धोई के आए, हमें पूजा पाठ कई के। तो हम कुल बात बता रहे ना, दीदी पूरी में देख 15 सुबेरे के, तब आप सुबेरे का करे खाना के लिए? ई नाई, तोहे तो सबेरवा किस्सा खानवा सजवा दे रही छोटकी ना। करे दुई पूरी अपना दिहे रहे, ये दुई पूरी बता हम संझा सबेरे दोनों टाइम खाबे। एक सवेरे का, एक संझा का ना छोटका? हाँ, और हम तू तो पाँचे पाँच पूरी खाए रहे। हाँ, हम सब पाँचे पाँच खाए रहे। पाँच पाँच पूरी खा गए, हमके दुई पूरी दे के हमार बेइज्जती कर। तोहार दुई पूरी दे रहे, एक संझा के, एक सवेरे के। हम सब बता पर संझा के हिस्सा पाँच पूरी खाए रहे। एकर माँ दूसरा माँ, माई माँ पेट का दागे बजे दूसरे आई हो। ई नाई बुढ़ा, तब कहाँ तोहार इज्जत करत है आजकल। देख छोटकी, सब अपने पे माई के वहाँ वृद्धाश्रम में भेज देत हन, केहू घरे से निकाल देत हन। ऐसा मत हम भेज दे का वृद्धाश्रम में। ऐसा तोहरे मम्मी के भेज दे, तब का करे बुआ? ए बुढ़िया हमारे मम्मी के ऊपर चढ़ता। हाँ। ये? इना तो है कहते तू भाई हमने महतारी के ऊपर चढ़त है। का कहा महतारी परी कहीं के नहीं के नोखा चांद के परी है हमार महतारी। तबे लतिया जात है। के लतियावत है? अरे वो तो भैया भतीजा। अरे चुप रहा अम्मा। हाँ, कहत रहे चाहे हमरे भाई के। का? तोरे बेटवा के जैसे हमार भाई थोड़ी ना अंदर। और का? अच्छा, हमारे बेटवा ना, अपने भाई ना पाए हो तुम्हारा बेटवा ना, तो ऐसे कहिए पूछ के बाहर भगा दिए। हमार भाई ना लाखों में एक बा। हमारो बेटवा ता बेटवा 1000 महीना कमा से 1 लाख महीना हमार भाई अपने बिटिया से ना ऐसे लड़ी होई, तब तो का सवाए रहा तो चल बिटिया सो जा, हम दई बने खियाई दे। तो उनके लड़ावत है। हम ना भाई। भागल, भाग, भाग। हाँ, हे देखा, एक नंबर उठावत हूँ ना, हमरा पर जिन उठावत भाग, भाग, भाग। हाँ। हमार कान नीत खराब करी ने, साँझ में चल इनसे लड़ब। मारत है नी, ना सोचत है, दुई मिली, ना भाई पटक गई, का होई? का करबे तू भी है? हाँ, अबे दीदी का घोड़वा चढ़ के ना जिगरा लाई दे। ए दीदी। का बे छोटकी? अबे तो ये दांत बा, मान लगा टूट के खनवा ना बनल पड़े। तो हाथ में दखवा निकाल दे। जवन ना, जो चीज बोलत है फरारे तो कोई तोहार माता अरे लो, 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 लो करे है। अरे, तोहार घर से आए। पूरा ई साल मेकअप कर दे। अब हम मेकअप कर देबे, बता दे। अब ज्यादा बोले ना, ना छोटकी। तो ये ना मिलाए दे। नाही, तै नकियो नाही खिलाए और कनवा नाही खिलाए, ताकि और साफ हो जाए, जाम हो। हाँ। हाँ। गड़बड़ ना जमा हो। देखा के का हिलत है, देखा के का हिलत है वहाँ। अरे बूढ़ा, पंगा जिन ला हमसे सबसे। अच्छा, हमार माई हो तू सब है? माई ना के जाने अम्मा लागत है। अच्छा, अम्मा हो माँ? हाँ। छोटकी के ना चढ़ाई दे, अपने जैसे बनाई दे, कम जिन जानू, हमसे इतना इंच कम नहीं ना, इतना बा, हम इतना है, तू इतना बा। घबराओ जिन। हाँ। घबरा तू, हम का करी घबराई? हमार घर दुआर, हम का करी घबराई? हमने दिन में खाना बना बड़ा। हमें लागत है जवैया है वृद्धाश्रम। लागत है तो हाँ, तो मेकअप करवैया बाटे। ए बुढ़ा, हम सब उज्जर वाला पाउडर के इस्तेमाल करी थी, तो करिया वाला। देखी, ये देखी, करिया वाला हम अपने मुँह में लगाई, तोहरे शोभे, ओथा शो करे ना। हाँ। हाँ। जैसे कुकुर मुँह है। और तू जैसे कियारी भरे के, ए। हाँ। शर्म नाहीं लागत, हमसे लड़े बैठी है, मारो, चूड़ा नाहीं सही हम ना सही कर, हम ना सही कर। जो निकल तुम्हारे घर से, बाप रे बाप। अबे ज्यादा बोलबो तो ही निकाल दे घर में। ये सोचा था का इनका काम समझे क्या? इन्हों को पता। ए छोटकी चल इनके घर में से निकाल दे। घर आई दे। बस इन्हीं बारे में तो हम छोड़ दे, गेट ताला मार दे। हाँ, जैसे ना, गेटा यह तोहार बाप बनवाए बा, लगवाए बा, और घर तोहार भाई बनवाए बा। हमरे बाप के नाम ले लू, उधार अम्मा लागी थे, हमरे बाप के नाम लेबू तू? अरे तो हमार अम्मा ना, मेरे अम्मा की दादी लागत है। ए छोटकी। तब दादी, हम आई ना, हमके ऊपर बैठी जा, उतरा नीचे। बैठ, बैठ। अब तू का मत उतर। अरे, ये, अरे, वहाँ बैठी। चूल्हा बैठे, कहाँ बतावत है ना, हो? तोरे बगल में हाँ, ऐसे एक दिन चुप रह बैठा। हाँ। दवाई दे, चाप दे बुढ़िया के, मर जाए। ए बुढ़िया। अरे बाप रे। अरे बुढ़िया छोड़। मेकअप लगाओ। तोरो मेकअप लगाओ, घबरा। हाँ, अरे छोटकी हमार मुँह का ना दे। हम तो भाग जाते ही मिलते हैं, हमसे का मतलब है? ए बड़की दीदी। तोरो मेकअप लगाओ, घबरा जी। आए हमसे लड़ाई है। तो असल बुद्धि आई तो बुद्धि ना दे, मैं हमसे लड़े आई है। ना जानते हम कितना तेज है बोले में। हे अम्मा, हमार सबके तबीयत खराब हो गया ना। हाँ। जाके पूरी सब्जी हलवा तो बनाई दे, जाके कुछ मांग ले। जा, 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 जा। कहाँ जाई? हम बनाई के खा लेबे, तोहे पहले हे अम्मा, हमार दुनो जने मन करत ना जाए, तो नहीं करे घूम जाए। हमारे रहे तो ठेकान लागे पूरी सा। हमरे बहुत ठेकान लागे। हे बड़की दीदी, हाँ। इहाँ आवत है। हम ना हमार मेकअप खराब कर दे, मेकअप नहीं, नखरा करिए आवे। का बा छोटकी? अच्छा कर इनके नैहरे चली के। अरे हाँ रे, चल, चल। चला थे इनका बुराई करा जाए, करे ता कैसे जा, जा, जा। है, हमने कोई हमें मेकअप लगा के, अरे, वो चाहिए, वो खाएंगे। हाँ, चल रे, आओ, चल। आओ, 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 आओ। का? कब है? आओ, वो जा जल्दी, जल्दी चूल्हा सही से लगा, और ओकरे बाद आज उससे कैसे खाना बने ना। अरे माई रे, अरे दीदी, गोड़ा चमकी बाटे, कैसे? कैसे? अब तोहर गोड़ चमक गा, अब देखा छोटा, तू कहा तू हमरे अब तरफ ये चमकी है। अब रचा आराम कर, तब सही कर दूँ। अब हमें लागत है एक घंटा बाद ही ठीक है। ना, एक घंटा बाद ना, अब तो चाहिए सही कर। देखा, अब बूढ़ा है, इतना लड़ लू ना, लड़े चाहे सास से। जब अब भाई चहिया बाने जाना ना, गउँवा भर जाके कहिया। हमार झनझनात लागत, सही कर ना पाओ। लाइनी तार लिए छुआई दी। अपने छुआई ले। अपने का करे छुआई ले? काहे के? अब तू हमसे लड़बू का बूढ़ा नहीं है? हाँ। यही भी तो है, हम शेर पाले रहे। शेर पाले रहे, दूसरे कुदारे भी ना तो हमार माई पाले रही, तू नाई पाले रही। मालूम होता हमें पैदा करे रही, जौन पाले रही। हमरे सिखाए से सीखू है कुल, समझू? मार के। हाँ। अपने बेटवा बेटी संस्कार दे दे, पाप है ना, हमें संस्कार देंगे। कहा थे अब ज्यादा हमसे जब आप बूढ़ा नहीं का तो हम बूढ़ा को जल्दी पलट जाब ना, वो दिन तक तो ठिकाना लग जाए अच्छे से घरे में। जानतू ना, हम बहुत जर काही थे, गाड़ी फैशन ना। कटही कुकुर होइ गई है। कैसे कटही कुकुर? एकर देखा। वो तो मजाक रहा। यही देखा था ना, तुम्हारा वैसे छप जाना, कहब मजाक रहा। हाँ, हाँ। चप्पल देखा। जा चूल्हा सहित। ना सहित। का सही सहित दा? का सही ना सहित? ना सहित बो? ना। का सही छोटका जाई सहित दा? ना सहित। जा सहित दा। तू लेके आबू कि नहीं? लेके आवा। अब हम जात है सहित ना आओ। हे छोटका, चाय बना दो, पकौड़ी। तू एक अब संभाल के बैठबू, अब हम तहन ना कल्ला गए, बतावा। करे ई का किया तैं? शरीर ठंडा कइ दे। ठंडा कइ ले, अरे अपन डाल के ठंडा कइ लिए होती। हम ना गए। कुकुर के तौके। हम पता तो हर मन बढ़िया बाटे। जब हम बूढ़ा के नाय सेट तो कौन खेत मुरई हो? खेत मुरई हो। ऐसे अपने माई भौजाई से नैहरे में लड़त रहू। ए, अबे बढ़ चढ़ रही। ए, और देखावत है। नीचे ले रख ले ऐसे। तो तोहरे बोले से हम डर जाब का? डर जाब का? बानर अस चोंच लाल करे हैं। चले जाओ यहाँ से हमरे लगे से। ना जाता। ऐसे हाथे से मार दे मोहना तोहरे। ये? मारा तो है ना इतना मारे, मारे, हम पानी डाल दे, तू सुनिए ना बने। सामने वहाँ। ला, ला, मजा लेवावा ना, लेवावा मजा। अरे, तोहने तो हमसे इतना लड़ा है, कैसे तोहने अपने में खुद अरे, अम्मा, ई बड़ी बाहर खाल बा। अरे, अम्मा, बड़ी छछूंदर बा। कैसे मार दे साथ में? हम तोहने वाली होती तब ठीक रहा। अब मजा आवत, अब कुकुरे। जात है, का पर से बुलावे। ए अम्मा। पगला के कब ए अम्मा, हमें बचाई ले, मत अरे अम्मा, मारता। अरे अम्मा, बचावा। अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, नहीं, नहीं। ला। अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं। बड़वार हऊ ना, बर्दाश्त करे जात है, जाए दे बड़वार है, का बोली, का बोली, तू अत्याचार करे जात हो, तू कपारे चढ़ के तांडव करबू, तोहई केहू बोले ना। तोहर संझा सबेरे ही चप्पल धर दे, दू दू चप्पल रोज संझा सबेरे दे ना, तोहर आई बाई पच जाए। दिमाग खराब कर दे बाटे। का भा बड़को? अरे अम्मा का बताई, हुआ जौन मन बढ़ाई दिए है। अच्छा भा, हमके तो आश्रम में छड़वावत रहे। अरे नाही अम्मा, वो गलती से निकल गया रहा, हम तोहे आश्रम न भेजब अम्मा। ई छोटकी ना बहुत हरामी बा, देखा तो कुल पानी डाल दे चूल्हा सही तरीका है। अब मजा आए तो हाँ, घबराऊ जिन। ए अम्मा, हम वही छोटकी चढ़ाए चढ़ गए रे। हम तोरे बारे में कबो बुरा सोचबे ना कर, तू वही जवन बा कुलछिनिया जवन आई बाटे। कुलछनिया के तेज की है सर? हम तो कहत ही ना तेरे नैहरे फोन करा, हम कुल बताई, कह दे पूरा हाँ, दे दे। हम काहे फोन करी? नैहरे फोन करे जरूरत ना है क्या? हम खुदे फोन करके अपने भैया को बुला ले। माई आई गे। या अम्मा करे मुझे लागत बेकार बाबा चली हम तो। अरे तू जा। ए बूढ़ा, हम अबे का सोचत है? अब तो हम सबके जेब में चक्की पिसो, देखा, केस कर दी है। का भाई? केस कर दी है। केस कर दी। ए बूढ़ा, अबे हम मार के गए देखे वाला। अरे अम्मा भाग गया, अब पाऊ ना होखा। बूढ़ा तो ना पाऊ हमके। अरे दीदी, मत अम्मा धीरे खड़ा है। अरे अम्मा, जाइए, जाइए, अम्मा, जाइए। अरे, अम्मा, अरे, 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 जाइए, जाइए। भाग जा, हम जंतुरा बदल नहीं ले। अच्छा, ए बूढ़ा मान बताई, क्या पता है? अरे, आहेन ताली छोड़ा के बहबाई लुटाई, इन्हों को छोड़ो, इन्हों को छोड़ो, दोनों जन को केस करो। ए अम्मा। का? उ कहा त केस कई देबई। आजकल जानत हउ, जवन मेहरारू कहत हइन, उहइ सुनाई होत बाटइ। हमार तोहार केहू ना सुने, हमरे से संगे संगे न तोहार बेटवो फंस जइहें। हम कहती ओसी माफी मांग ला। ओकर भाई बाप जनतइ हउ, एके फोथम बाटइ। ओ का बोलत है न, पुलिस हवइ, एके वकील हवइ, एके मिलिट्री में बाटइ। अब कुछ कहि दे अम्मा, उ ओन्हन जबर है ना, हम तो कमजोर है, कुछ कहि ना पाए। सही कहत हो दुल्हन। हाँ, आजकल पैसा के बले कुल काम, जेकरे पैसा ओके बिन सब मरे, तोहरे बिना केहू नहीं आए। ई बात तो सही है। अम्मा, हमसे गलती हो गई। हाँ, चला, माफी मांग ला। मान जाए। हम ना मांगब, तू मांग लो। अच्छा। चला, तोहू मनबू, हमहू, तबे माने वो। अच्छा, चला, ठीक बा। पापा, हम केस करब। कहाँ केस करबो? अब का जात गो? कहाँ केस करबो, सुना? रखा पापा, अब का भुआ? कहाँ केस करबो? अरे, सब से होत रहत है घरे में, इतना हमार कमर तोड़ देत गो। इतना देवरानी जेठानी में होत रहत ना, अम्मा। अच्छा, बतावा। तू तो का हुआ? कहाँ? वो तो खाली ऐसा पकड़े रहे तो तू डेराए हमके ये। तो जाए दे, गलती होइ गई, जाती चूल्हा हम सहित लेबे, कोनो बात नहीं बाटे। नाही दुलहिन, अब तोहई ये ज्यादा काम ना कर, बाकी चूल्हा जा सहित ले, चाहिए बनाई दे, खानवा बनाई दे, एकर बाद हम गैसे बनाऊ अम्मा। हाँ, चल, चूल्हा सहित ले। रहे ना, अम्मा नहीं जाए, हम जाती सहित ले चूल्हा। तू जा अपन काम वाम कइल घरे के ना, जाए दे छोटका, वो होत रहा था देवरानी जेठानी में। कोनो कहीं खड़ा दे, पुलिस लेके आवत रहे। नहीं, हाँ, देखा, घरे के बेइज्जती हो जाए, गांव भर बदनामी होए। तो हो जाऊ पकड़ के। यही सब कही ना कि देवरानिया होते पुलिस दरोगा आवे चार जाए लगे, बंद कही दे, जाए जा। फोन कइ खड़क दो, बोलवाऊ जिनके हो ना, हम जाते चूल्हा सहिते ना दुलहिन। हाँ, चला अम्मा। चला। हमार से एक बात मान गई, ये फोन करे के वो आ जाते ना, चली जाई जेल हम सब। हेलो, भैया रहा तो सब ठीक होइ गया। हाँ, रहा।